हमहू तोहार जीजा लागित है और तोहार दीदी न हमें रात दिन देत ही, जानू। अब खटिया दे जी, रोज दे जी खटिया। और ई हवे बलात्कारी और हम है अरे जानू। सारे मार देब, कहा थे घींच के, हमार नाम बलकारी है सारे। लेकिन सहरे तन तोप दिया, आन्ही पानी आवत है, कौनो ढंग के तोपबो ना करत, जहाँ रहा वहीं होए। ये बूढ़ा हमार आज एक नंबर लागत है। I love you बूढ़ा। क्या बोलते हैं? तोहरा दिन दुपहरिया ना देखात है, हाँ? आय? दोपहर जिंदगी भर छिनरापन। का रे, अपने मेहरारू से कौन छिनरापन रे? हम तो अपने मेहरारू के पकड़त। ये कौन टाइम बेला हो? आय? ए, टाइम बेला का, दुपहरिया होइ गया, तही कहत है ने। एक दुपहरिया होइ गया, को 4 बजत हो गए। हौदी पानी के बेला होइ गई। त हमने कवन हौदी पानी, लड़का बच्चा है इतना सारे पैदा हर ओर घूमत हन, काम करी हमने अपन लड़का बच्चा घूमत हन ना, करे के तो हम्मे सबके बा ना। ए बूढ़ा, एक दाँव चला आवा घरे में, ओकरे बाद कुल काम हो। ढेर के जिन तनी बोला करा। का मारा थी रे हमेशा हमें? हाँ? ऐसा तू करतबवई करत। का करतबवा करी थे? ए बूढ़ा, तू नीक लागत हो ना, एक दाँव बड़ा मन कहत आवा चला घरा में। थोड़ा बुढ़ऊ कहत है बा, हम गोदिया ले पीट दे। तैतरी ऐसन जनात है कि दूसरे के मेहरारू है। हमरे साथे कौन शर्म तै के मड़ई में जाम लागत है? बताओ। ए बूढ़ा, एक दाँव, एक दाँव चला बूढ़ा, चला। ए बूढ़ा, वजह से जात है कि नहीं? हमहू जात हई ने, अब घरे अइबे न करब, चल। हाँ, जा, हाँ, जा हाँ, जी ना। आई ने। ओहो, बाबा जो। का रे बलात्कारिया, बड़ा एक नंबर माल दिखत है रे। हाँ? अरे सारे, पहले देख, हमका बलात्कारी मत कहा कर सारे, हमार नाम बलकारी है, कैसे बलात्कारी काहे ले रे? अरे हाँ, उहे बलात्कारी, हाँ, बलकारी, का है, मुँह में से निकल जात। एक तो हमारा बाप सरऊ बलकारी नाम धइ चला गए सरऊ। अरे सॉरी, ई त जब से गजोधरा के सढ़ुआइन आई हो, ई करिया करिया ड्रेस पहिने हो, ऐसन जनात न कि कोयल लागत रही सारी। अरे सारे, तहु छिनरा है का रे? उ त दुनो मिला पुराना छिनरा है सारी, लेकिन यार गजब लागत न, आज गजब लिपस्टिक लगाए हो। सारे दाढ़ी तोर गलत है, एक काम करते न, चली पारी परवा आजमाई जे के जाने कुछ काम बन जाए। अरे जानी? हम तो पाई भाई से चपक जा। आ, लेकिन सारी बहुत कयामत लागत बलकरिया। ये लेकिन एक बात बताई। हाँ। देख, पहिले हम ब्लैक कर जाई, पहिले हमरे नंबर आवे के चाहिए, ठीक हो? नाही, ये बलात्कारिया, हम जात रहे अपने मेहरारू के यहाँ, सही बना गए। एक काम कर, हम चला जाई पहिले, अरे, जाने। अरे, देख, देख, दोस्ती हम छोड़ जाई, हाँ? और तो पहिले हमार नंबर लागे के चाहिए। हाँ, तहीं जाबे? पहिले हम। त एक काम कर, जो चांस मार के आओ, तब हम जाई, जो, जो, जो तय ओकरे बाद हम हो जाबे। और सढ़ुआइन, का हाल चाल बा? क्या बोलते हैं? काहे मारे चालू हो? के है तू? अरे हम मतलब तहार जीजा लागी। जीजा लागी? अब जैसे का जीजा लागी, का बताई, जीजा है तोहार हम। बाकी हम तो तोहे कबो देखबे ना करे। अरे उ कहाँ से देखबू तू, यहाँ रहेलू कहाँ जौन हमरा के देखबू? तू यहाँ रहेलू। करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, एगो करिए सिवाना सलवार राजा जी। यहाँ हमरे लगे आए के गौनही जिन गावा, ठीक बा? देखा तू इतना नीक लागत है, कोमल कोमल हाथ मारे हमें छुआ जिन, ठीक बा? लेकिन कुछ हो का, लेकिन तू एकदम का गजब क माल लागत। का? मतलब बड़ी सुंदर लागत तारू तू। अच्छा। लेकिन ई बतावा, तू तो बुढ़ान है, तो तू हमार जीजा कैसे लगबा? अरे पगली, तू कब कैसे बताई सढ़ुआइन, खाली शरीरिया बूढ़ हो गई है, मनवा अबे जवान बा। ये घराने में जब से आई बारू ना, का कसम से कहीं बहुत सुंदर बारू तू, तोहरा के देखे के बाद अब जियरा गदगद हो जाला, एकदम गदगद। सही में? एकदम सही। एक काम करा, अगवा आवा, हम बहरवा आवत है। अरे आवा, आवा। अरे राजा लागत काम हो जाई घरे। अब बतावा जौन कहाई खाए। बाकी तोहार घरा कहाँ बाटे? अरे तू जवन तोहार जीजा हुआ, उनके घर के पीछे में बगलिए हमरे घर हो। बाकी हम तो तोहे कबो देखबे ना करे। अब का है ना, हम घर से बाहरे कबो निकलबे ना करीलू, तो तोहरा ऊपर हमार दिल फिसल गइल रहे, तबे हम तोहरा लगे चली आइनी। दिल फिसल गइल रहे? हाँ। मतलब? ई तो सरवा कवा अकेले लागत चांस मारी का। हमहू चली, नहीं ती बलात्करिये सरवा अकेले ले ली। लेकिन हम ना तोहे जानत ना है, यही से ना अगर भाई हमार दीदी देखे ना तो फिर डटबो करे। हम तो चला जा अपने घरे। तोरी दीदी जब बचाए ही हम। का? वो कुछ ना, तोहार दीदी हमका जानत ही नु, बहुत देत दिन तोहार दीदी हमन के। का देती? इज्जत, इज्जत। अच्छा। हाँ। तब लेकिन हमार दीदी तो हमें ना बताई कि तू हमार जीजा लागत है। लेकिन अब बताई दई है तो हो जान जाबू अब। हमहू तोहार जीजा लागित है और तोहार दीदी न हमें रात दिन देत ही। जानू? का देत ही? अरे, बताओ। कबो कबो खाना दे देली, कबो रतिया में पानियो लिया के दे देली। हमने दोनों मिला के। खाना पानी दे। अब खटिया दे दी, रोज दे दी खटिया। का? उहे खनवा पनिया। और ए देखा, ई हवे बलात्कारी और हम है अरे सारे मार देब कहा नहीं घींच के, हमार नाम बलकारी है सारे, बलात्कारी, बलात्कारी मत बोल कर। मतलब उ है और हमार नाम तई बताई दे, हमें शर्म लागे। अरे का नाम पी के हो। हाँ, और ना एक बात बताई। हाँ, बोला, बिल्कुल बोला। हाँ, हमने ने दिल की बात बोल दे, वैसे जौन चीज रहे चाहे वो बोल दे चाहे ना। हाँ, बिल्कुल बोल देवे चाहे, एको परसेंट ना। एक नंबर कच्चा का माल लागत है सही में। का कहा? एक नंबर कच्चा का माल लागत है। लेकिन एक बात और ही है, हमन के जैसी जान पहचान। चुप, चुप। अब हमें चुम्मा मिले सारे, चुप सामने। आँख बंद करा। आँख बंद करे। ऐसे ना, ऐसे ही रहा, आँखिया बंद करा। हाँ। तू आँख बंद कइला। ना, हाँ, वो हमारा बंद रही, नहीं, नहीं, तै बंद करे रहो, हम चोरी से चुम्मा दइए। हाँ, बंद करे रहो। आँख बंद करा। हाँ? आँख बंद करा। हाँ, ये दो ना। हाँ, हाँ। हाँ। हम बहुत सुंदर है ना? हाँ, हाँ, हाँ। बहुत निक लागी थी ना? हाँ, हाँ, हाँ। का रे बलकरिया सारे, हमें मारे का रे? आय? अरे सारे, हम कब से कहा थई, हमका बलकारी मत बोल। अच्छा, ई तै बताओ, तै ना चाहत है कि हम चुम्मा ले? आय? तै काहे मारे रे? अरे सारे, हम नहीं मारे रे। ए, नहीं मारेन है, बताओ, हम मार सकी थे तो हैं? नहीं, नहीं। तब? तू तो इतनी बढ़िया हो, ये सार मारे से। हाँ। अच्छा ना, तू ये बगल मुँह कइ के दे। हे, तै वहर मुँह कर, हाँ। वहर मुँह कर। ऐसे ना? हाँ, हाँ। अब ऐसे करा। हाँ। ए साइड। अब की अखिया खोल के दे दे तू। अखिया खोल के ना दे सके, हमरा लाज। अरे वाह। अच्छा, ठीक है। दे, हाँ, दे। अखिया बंद करा। हाँ, दे। बहुत सुंदर है हमने। हाँ, तू हमार जीजा लागत है ना? हाँ, हाँ। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर वाला तेरा मैया के चोदो वाला। बंद करके यहाँ होता है सारे। तै सारे हमें मारे है ना? हाँ? अरे सारे कहा थे हम, ओ कैसे मुँह कैसे खड़ा रहनी सारे, हम कब मन नहीं हटे, ये मरा रहा। इनकर जाए दे, इनके बार बार थप्पड़े लगा तो तुम्हें चाहे? अरे हम कब ना चाहे, बस ये कहत रही कि अगर हमनी के जैसी बात व्यवहार बन जाला, हमने ओकर बराबर ले ला। Oh, yeah. यहाँ का ले, का ले है? खबर। खबर, खबर, यहाँ। अच्छा, ये बता, तै काहे इतना बढ़िया माल नहीं करत है रे? आय? अरे सारे, देखत हुए हाथ कितना तेज चलत है, अगर हाथ इतना तेज चलत है, तो गोड़ कितना तेज चलत होई जे। तही मारे है सारे, तै झूठ बोलत है। मार सारे, अब बुद्धि हरियर हो जाई। ई कहा था? का? ऊ गजोधरा कहाँ गए? गजोधर। ए, हमरे जीजा के नाम ढंग से ला, रचके गजोधर नाम है उनका। हाँ, वह, अरे, वह। उनका नाम गजेंद्र ना, सारे पप्पू पेलू नाम, अरे। अरे, बलद करिया, तै चुप रहो सारे, तै चुप रहो, हमार काम बनावे दे। अच्छा, ई कहत है ना? का? तोहे का समोसा वमोसा खियाई देई दाद। हमें समोसा ना खाए के हो, काहे कि ना हम खुद ही समोसा के नहीं है। अरे, सारे मतलब कि हमरे घरे रोज समोसा बनत है। बहुत तेज खा दी। ई कहत है। त हथवा नीचे रख के ना बतिया सकत है कि खड़ा रहो, हिम्मत ना बाटे है, पर उ घट गया बाबा। लवंग लत्ता खात हूँ का? आय? लवंग लत्ता तो नाई खाइत, हाँ। लेकिन जे मांगत है ना, हाँ। ओके खियाई जरूर देइत। एक चीज हमका पता, ई लड़की गुड़हिया जलेबी बहुत खाली। ओ? हाँ। तोके कैसे पता रे? उई, तब भाई गुड़हिया जलेबी के नहीं है, देखत है। हाँ? का कहा? ना, ना, हम ना कहनी हो, बस उ तो बस बतावत अच्छा, रहनी हो। ई बताओ, छोड़ा उ कुल जा, शाम के तोहे लेके आइब ना हम। काऊ? उहे लवंग लता। आउ चाउमीन। आउ, आ? चाउमीन, कोरियन राइस, हाँ, लेता है। समोसा। हाँ? हथवा धरे है, बोलत ना। अरे, आउ उजरका वाला जौन होला रे, रसमलाई। हाँ, और? एक काम करा। का? हथवा हटावा पहले। एक काम करा। हाँ। तू सब है ना, जा छोला, समोसा, चाउमीन, लौंग लता, जौन जितना पैसा होए तोहरे सबके लगे, हाँ। ओकर सामान हमें बदे खाए बदे लेहे आवा। अब बहाई जा, हाँ? अब बहाई जा। अरे अच्छा। सारे पूछ, ओठ लाली जो लियावे बात आई। ई कहत हूँ, इहो लियावे के और कुछ लियावे खुद बताई दे। नहीं, नहीं, कुल बा हमरे लगे। खाली तू छोला और समोसा ले अच्छा, आवा। ठीक है। हाँ। चल, आवत है तुरंत ना, तुरंत। बा। हाँ, हाँ, यही आया, यही, हाँ, हाँ, यही। हाँ। चल, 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 चल। जा, आवा तब तो हो सकता।